हे जौन ऊपर से नीचवा तक सजी हऊ, हे सड़िया केकर खरीदी हऊ? उहउ नैहरे से लियाल हई। अच्छा, अउ हे जौन झुमकवा पहिने हऊ? उहउ नैहरे से। अउ हे जौन हरवा पहिने हऊ? उहउ नैहरे से। अउ जौन एक घरवा में खेलता? उहउ नैहरे से। DJ Wave Music. अरे भाग जा यार। अरे जा, पैसा लाओ, पैसा लाओ घर से, जा, जा घर से पैसा लाओ, पैसा लाओ, जा। हाँ, कहाँ रहा रहा यार लइके? अरे यार, तो देखात नाहीं बा। अरे के बा हो घर में? दीदी, बहिनी, चाची, अइया, फुआ, फुफ्फा, काकी, काका, नानी, नाना, जे भी हो, आवा लइकन का सामान ला। बिगाड़ा आइल बा गाँव में। आवा हो दीदी, बहिनी, भइया, भौजी, अरे लावा, चूड़ी लेला, बिंदिया लेला, शैम्पू लेला, ओठलाली लेला, कंगन लेला, बाली लेला। आवा, हे देखा लइकन का बैठ के ना खेले के बारे। आवा, आवा। कहाँ गइले यार, सबको देखात ना बा। आवा हो। अरे ए भइया, ए बिसरती वाले भइया, एक पत्ता टिकुली लेवे के बा हो, का हो भइया? ए फेरी वाले, का हो, का? अरे भौजी, उहे त हम कब्बे से ताकत रहली कि तू आज कहाँ बाटिउ। हमेशा सामान लेत आलू, कब्बे से चिल्लात चिल्लात हमार गटई पिराए लगल। अरे हम जानत ही तू कुछ न कुछ जरूर लेबू, आवा। कहाँ गए रे? कहाँ गए गुजरी? 200 नैहरे रुपया पाए बा, निकल लेहेस। अरे ओ कान का भइया बुलावत हन हो तुम्हें। का हो? का रे? का हो? कहाँ चले तई? लिपस्टिक लेवै, बुजरा भर के लेके आऊ नैहरे से, एक बैग खतम होई गे तोहार। वो अपने भइया के लिए लियाल रहे। भइया के लिए आए रहे। तोहार थोड़ी लियाल रहे। नहीं, कमाई कमाई का हम फेंक देत हई। अपना वही के देत ह त, हमके देत ह का? नहीं। एक चवन्नी। ई बतावा, एक नवा हमके देहा, लियाल हई कुल नैहरे से हम। अच्छा, जवन बा है सब नैहरे का हउ, हे जवन ऊपर से नीचवा तक सजी हउ, हे सड़िया केकर खरीदी हउ? उहउ नैहरे से लियाल हई। अच्छा, अउ हे जवन झुमकवा पहिने हउ? उहउ नैहरे से। अउ हे जवन हरवा पहिने हउ? उहउ नैहरे से। अउ जवन एक घरवा में खेलता? उहउ नैहरे से। अच्छा, तबई कही बुजरौ 6-6 महीना नैहरवा में जाए के करत हू का तू? हाँ? इहै कुल करत हुआ से? हाँ? ए भैया, सामान देखाओ हो। वो चुप रहा, इनकर आदत बा। ले लो सामान। आवा, आवा भौजी, ले ला, आवा, आवा, का चाही, ले ला। ए भौजी, कहो। कैसन हो भैया चिल्लात रहला हो? अरे वो ऐसे रोजे चिल्लात है, बस खाली समवा के आवत है, हाँ, बड़ा मोड़ा यार से बतियात है। समवा के? हाँ। कैसे समवा को? अरे वो समवा के लइके आवला है। सही कहा थी। आवा, आवा, ले ला, का चाही तू? ई कितने के बा? अरे तोहसे कवन मोल भाव भौजी, जैसे ले ले तू। अरे तो अब वो बतइबे कितने के अरे बा? तू जानत ना ही, हमेशा लेती हूँ। हमरे पे जमे ना। अरे जमी का थी, एकदम तू काजल राघवानी लगबी एके पहिन के। हाय देखा, चूड़िया वाले ला कात पहिना देई। बार उर पाकल बा? नहीं, चूड़िया नहीं चाहता, यह चाहता कि बिंदी और रखे ही चाहता है। अच्छा, फेयर लवली? हाँ, लगावे वाला चाहत रखे। अच्छा, मुँहे में लगावे वाला। ले ला और देख ला और बिंदिया बारे, ले ला दुइ चार ठो का, रोज रोज हम आइला नहीं ने गाँव में। और जनते बाटी उतना दूर गोरखपुर से माल आवत है समय। अरे तो सब तो लगो ना बा, कुल तो उहे बा। अरे तो दुइ चार ठो एक्स्ट्रा रख लेबू तो लगावल करे हो। है देखा, आई सुन ला, है देख ला, मेहंदी बा, मेहंदी ले ला, लगाए खोई त्योहार आवत है। हाँ? एके ई दे दे। हाँ। टिकुली और एके ई दे दे। लगावे फेयर लवली? मुँहे में लगा, उहे हो गया, फेयर लवली तनी का कहता। अच्छा, ये मुँहे में लगावे? हाँ। अच्छा, ठीक है। ले भौजी, फेयर लवली लगावा, बढ़िया गररा जा, कौन टेंशन, शैम्पू यो दी? नहीं, शैम्पू यार आ जाए। कहो भैया। का भैया? तू खलियरा ही रहा था का कि ऐसे दुपहरिया तिजरिया चल देत है गाँव में? अरे तो भैया, रोजी रोजगार हो, का कइल जाई, पेटे खातिर घूमे के पड़ी। तो रोजी रोजगार हउए तो पूरा गाँव छोड़ के तोहे हमरे घर देखात का? अरे भैया, गउँवा आपके थोड़ा घरा बीच में पराला गउँवा के ना, तो थोड़ा दुइ चार मेहरारू आ जालिन, बिक जाला भाई, पेटे के सवाल भाई, हमते बाटा। ऐसे। और का का खरीदेस रे? उहे फेयर लवली हो, एक ठो टिकुली ले लेनी है, और ये मेहंदी वेहंदी मांगत रही भाई, ले लेना है। का रे पुजारी, ते सुधरबे न का रे? हैं? ते का चाहत है कि हम घरवा दुअरवा छोड़ के चला जाई, का कह रहे हो? हाँ, यह तो हम चाहत ही, जा तू कमा, दू पैसा दे, खरीदी हम। अबे का रे, तोरे बड़ी हँसी आवता, हाँ? अरे भैया, हम हँसली है या ना, तो तुहसे ठीक ना हमारा जिंदगी को भाई। घरा पहुँचले बाद सजाऊँ, मेहरारू कम से कम गोड़वा दबावे ले। बुजरा के तोरे हँसी छूटता? रुका, पहिले हम तोसे तो निपटबे कर, पहिले बुजरा से निपट ली। भैया जा तू को, कल पैसा दे दे। ठीक बा, ठीक बा। रुक, रुक, रुक। अरे, भैया जा। रुक जा, तार ससुर के पिटनवा के मुँह में टूटिया है बहन। चला यही सारे पूरा गाँव के मेहरारून के। जा बुजर, जाबू बुजर, वहाँ देख के गोड़वा तोड़ देब तोहार हम। अरे का हो चाचा, नमस्कार। भैया, भैया, नमस्कार, नमस्कार। अरे चाचा, पतोहिए ना देखातिन, सामान वामान कुछ लिया आई? का करी भैया? का भाई? बड़की पतोहिया रही, हाँ। उ नैहरे चली गई। अच्छा। और एक जौन छोटकी पतोहिया रही, हाँ। का करी भैया, बहुत तकलीफ। अरे तकलीफ का भाई? बहुत तकलीफ बा भैया, छोटकी पतोहिया है देखे। अब कहत गाँव वाले बहुत हमें ताना मरिया। एक गउँवा में अर्जुन नाम के लड़का हो। हाँ। लेके भाग गा बा। कहत रहा कि हम जा पूजा दिखावे। लेके तो चला का हम बहुत तकलीफ में बाई भैया। अरे बाप, चाचा। हाँ भैया। अच्छा, चलत ही हम, हाँ। चला, सुरती ना होए, कुछ खा ले। अरे नाहीं चाचा, अब तोहार तो घरी कहानी सुन के हमसे भक्ति ना घटाई चाचा। अरे यार, आज जितने आवे चला, ओ चाची, भौजी, दीदी, जे भी हो, अरे आवा बिसाता है, गल गाँव सामान ले ला। अरे बानी वीडियो आओ। अरे भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और भैया? और बढ़िया बा। अरे, कैसे चला अपने गाँव में? अरे, ऐसे ढेर दिन हो गए लावन, खाली घूमत टारत चल चली तनी यारो। वैसे में धंधा पानी बड़ा कम हो गइल बा। तबे बहुत दिन बाद देखा था। हाँ, तो का करिए, धंधा पानी इतना कम हो गइल बा, तो जनते बाटा सब ऑनलाइन का जमाना हो गइल भैया। हाँ भाई, बात तो सही कह रहे। सब ऑनलाइन खरीद लेते ना, हमन के खत्मे बा। और मलकिन कहाँ बाटे, देखात ना? अरे, मलकिन के गए सप्ताह हो गया, नैहरे गए। नैहरे गए? हाँ। अरे यार, आज सब कैसे होते? बैट भी दा। और ले ले बाबू, का चाहिए? बैट भी दा। ले ले। पैसा लावा तब ना। अरे, अरे, पैसा रखे हैं? तुम ही तो भाई दा। तू जरा कहे नहीं तो यहाँ से सब गेहूं बेच के हम खाद छिड़ के आवत खेते में, तोहन बैठ गिरा दिवाई दे। अरे दिवाई दा। बक, तू जरा कहे, पैसा ना कौड़ी सब, बक घर में। अरे दिवाई दा। दिवाई दा ना एकदम। अच्छा। दिवाई दा। ये सारे दिवाई दा। पैसा कहाँ पर है? दिवाई दा, कोई ना पैसा बना तो लगे। मार रे एक तमाचा। इन्हा एके ही, एकर माई, इन्हा दूनो में मिल के कंगाल कइ देहन। एक समय आए हम रोडे पे आई जाबे। पैसा कहाँ बा रे? तो पैसा नाहीं बा तोरे लगी। देखा तो यहाँ गेहूं बेच के हम खेते में खाद छीटत हई। नहीं, हम कुछ ना सुनी, देवा। भाग रे बे, भाग। अरे, तै का खेले थे? भाग दे ऊपर करे। ना सारे हमारे दिन रोडे पे आई दे। ए भैया, जा यार, दोनों दिन आही तो दिन खरीद ले ही सामान, जाना, जा भाई तू। अरे यार भैया, लइका हो यार, रोवत में ले ले। ए भैया, यहाँ जहर खाए के पैसा ना बटे भाई। जा भाई, निकल जा, जा आगे दुआर देखे। जहर का करे खावा भाई, सल्फास खा लो। देखा तो चाचा, का बोला था? देवाई दे भाई, देवाई दे, लड़किया है। चाचा, कहाँ से देवाई देई? अब का करबा, लड़किया है, देवाई दे, अब नहीं तो कहीं फिर देख लिया जाए, नौकरी कहीं। अच्छा, अच्छा, जा तू घरे, हम जाते खेते। चला भाई।